गोरी तनी हेने आवा हो, प्यार वाली बात कही जाए। गोरी तनी हेने आवा हो। हाय, हाय बाबूजी। How are you? ई का हो? आय? ई का सारे? आउ त मार सारे हमें गारी दे बोल। अरे, का करिए बताओ? तोर कौन इज्जत करी हम बताओ? बाबूजी, हमारी डार्लिंग कहाँ है? देखा, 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 सारे, देखा, देखा। हम सार गरियौता, लेकिन अपने सार हमरे बूढ़े ना छोड़ता। मारे अपने सास और सार ना छोड़ बाटे। कर हमरे घरे खावे त गरीबे, आय? बोल, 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 हमरे गरीबे बता। ओके, ओके, ओके। अरे, तोरा हमें का, अब तक ठोक, ठोक बे, हमें ठोक, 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 ठोक। बात अभी ठोक, सुन के बताए थे। बकचोद। अरे बाबूजी, रिलैक्स। अरे, जवान तमाचा मारम ने, गिरते ही मान देखा, दिवाली के बाद फाड़ के बताए थे। अरे रिलैक्स बाबूजी, रिलैक्स। अरे भाई, देखा, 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 देखा। कौनो सुनत नहीं? देखा, सरवा, देखा, देखा, कहा तो है। रिलैक्स, सेक्स करे बाबू से। कर, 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 हाँ? हाँ, कौनो सुने नहीं? हमें लेके का करे बताओ? हम तो चुचुक गए, एकदम अथुआ लटक गए, बताओ सर, हमें लेके का करे बताओ? करे? बताओ, बोल, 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 बोल। बोल दे काहे रे, हम अगर ये बताई। अरे बाबूजी, ओके। अरे, फिर का ठोके, ठोके? अब हमार बताई थी, अब हमें ठोकबे, हमरे घर आके हमें ठोकबे, आए, हम ते के ठोक देब सारे। बताए थे। गंवा रहे हैं। बैठ, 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 बैठ। हाँ, सर, हमें गरियो तो साहब वीडियो करिए आओ सर, हमें, हाँ, हाँ, हाँ। देखा सारे, देखा, देखा, इतनी बड़ी सारे कर हिम्मत हमरे घरे आके सर हमें गारी देत बाटे। हम तो सारे अगुआ फंस गया, जौन अगुआ सार हमें शादी करवाए दे। एक बात सुन ले, ते हमरे घरे अगर जावत है ने, त ऐसे सारे गोबर उठवाए, गोबर, और अपने मेहरारू चड्ढी कचरवाई, और तोरे मेहरारू चड्ढी कचरवाई, और आपा चड्ढी कचरवाई, सारे कुल कचरा बताए थी, बताए थी, कुल कचरवाई, ते के सारे इज्जत ना देबे, ते मैं अगर जावत है, बोल, तोर इतनी बड़ी हिम्मत? क्या कह रहे हैं बाबू? अरे, ये देखा, देखा, सार का करबे रे, का करबे रे? हमरे लिए, हमरे लिए, हमरे लिए बे। हम तो ससुर है, मैं तेरे लिए बस बताए थे। का हो बाबू? हाँ, हमरे लिए मैं बताए थे। आए, डार्लिंग। देखा, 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 सारे देखा, हम साथ गरिया उतारा, हमरे वीडियो गरिया उतारे, हमरे मीटिंग गरिया, तो दांत सारे नहीं मर जाबे, दांत देते। How are you? अरे, ए, बैठ, बैठ, बैठ। हाँ, हम तो डार्लिंग ना है, तो मेहरारू है। हाँ, तोर मेहरारू, तोर मेहरारू, तोर मेहरारू। अरे बाबूजी, ये हमारी मैडम है। अरे, शर्म आ गवा, तोर मैडम ना, तोर मेहरारू मैडम, सारे स्कूल में रहत हईन, जो स्कूल में मैडम है, सारे जो, जो। बाबूजी, मेरी मैडम है ये। फिर देखा तक, मारो सारे भाई के पास फाड़ के बताए थे। तोर मैडम ना, मैडम स्कूल में मिलत हईन, मैडम ना, तोर मेहरारू बाबू, जाने? हाँ, मैडम। बाबू, ए पागलन का बाबू। ए पागल सर भाई, हाँ, सर बाहर से कमाए का पागल हो अरे गया। बाबूजी, ये हमारी मैडम है। ए, हम तो मैडम ना है, हाँ। मेहरारू है, हाँ, ये मेहरारू, ये तो मेहरारू, मैडम ना है। इनकर गरियावत है ना, ना? हाँ, ए गरियावत सर, कब से अगर कहता हाँ, तो हम इनके साथे कैसे जाबा, इनकर यही है। हाँ, तेकर संगे जा जाए। अरे डार्लिंग, हग। हाँ, हाँ, का? हाँ, का दिन हगा, हाँ, हम यहाँ हगा भाई। अरे के? अरे डार्लिंग, हग। अरे, देखा, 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 सारे, देखा, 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 सारे, देखा। ई सास पागल हो गया, ई पागल हो गया, ई मेंटल हो गया, पागल हो गया, पागल हो गया सारे। ते, करे सारे, ई बताओ, अपने टाइम बेला सब हगे मुते, ते करे क्या सारे मुते बताओ? बोल, बोल, बोल रे, बोल। Oh no। ई का, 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 ऐसे? गप्पा गरिया ऐसा। करे काहे गरिया रे? हाँ? अरे गरिया रे, बाबूजी। गरिया रे। अरे बाबूजी, आप नहीं समझ रहे हैं। का कहे? आप नहीं समझ रहे हैं? अरे, हग का मतलब होता है गले लगना। नहीं, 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 गले मतलब, गले मतलब, उस साल का टाइट मार नहीं। ये बुद्धि एक पगला गया हुई, ये पागल कुकुर हो गया। एक ऐसे लम्बे रहा, ऐसे लम्बे पकड़िए, रहा। ऐसे टिप दे, हाँ, मर जाता हाँ, है। हाँ, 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 हाँ। एक अपने बाबू के लिए बिटिया आई है। अरे बाबूजी, रिलैक्स, रिलैक्स। हाँ, सरवा फिर इज्जत, यहाँ मार ले, कहाँ से इज्जत ले मेरे? इज्जत लेबे, इज्जत लेबे। करे सारे बाहर गाँव पुर सुनत है, सारे का कहिए बताओ, बुढ़वा दबा डालिए बताओ। ए बाबू, बोल ले, बोल। का करे बियाह करा दे, ई पागल है का बाबू? ते पागल है, ते पागल है, ते करे, हाँ, ते बाबू। बाहर से आए ना, कमाए का है, पागल हो चुका है, ते यहाँ से निकलते। ए बाबू, देखे के रहत ना, देखे रहा, कैसे बोला? अरे हम सरवा आगू फंसाई दे, जब घरे देखा तब बढ़िया बोलत रहा। एक था वारी वाले बुला ले, वारी वाले कुछ परेशान कर रहे हैं ना मैं। हाँ। एक बार बताए थे, तै निकल अब, तै यहाँ से निकल, तै निकल, चल। अरे, ई कहाँ से गंवारन चक्कर में फंस गया? हाँ, गंवार, गंवार, चल, हाँ, चल, गंवार से घर निकल। चार पाँच बज गए हमने ना। हाँ, हाँ, आज, आज बेटे तू घरे में। हाँ। सरवा हमारी इज्जत लेवे आ रहा, तो हाँ गरियावत रहा, हमरे बूढ़ा सार गरियावत रहा। बतावा सारे कितनी बड़ी ओकर हिम्मत, सार हमें गारी आके दे, एक सारे पैर धोए रहे बियाह के दे, सारे के पैसा दे रहे, जमाल चढ़ाए रहे सारे के, हमें सारे गरियावत बाटे, पकचोदवा सार। अब हमरे बिटिया गरिया यहाँ तक। का कक्का, कैसे इतना परेशान बा? अरे बच्ची, हमार दमाद आ रहा जाने। हाँ, अच्छी बात है, आ रहा। कैसे अच्छी बात है? उतने मान सर में लगा गरियावे उ। गरियावे ला? हाँ, तुरंत गरियावा था मैं। हाँ, का गरिया है? कहा था गाड़ी वो हाय आ, वो ठोका भाई आओ, कुल गरियावा शुरू कर दे। कहा था, "मेरी डार्लिंग कहाँ है? हमरी बिटिया के साथ गरिया है, हमरे बुढ़िया गरिया है।" ए, एकदम बौरहई है, का गरियास ना। उ देखा, तोहार दामाद जवन हो, पढ़ा लिखा शिक्षित है। शिक्षित है, साथ से गरिया हमें। आई तू ना समझा, पढ़ा लिखा जब शिक्षित रहत हैं, वो इंग्लिश में बात करत हैं। आजकल के जुग जमाना देखते ही बदल गया बा। अब तोहार गोड़ आइके न धरिहैं, लमवा से कहिहैं, "नमस्ते।" और एकरे बाद "How are you?" जौन कहेस ना, मतलब तोहार हाल चाल पर तू कैसे बा, है? हाँ। और जौन ओके कहेस, ठोके तू हम समझत है, ठोके ही ना कहेस, ओके मतलब अच्छा ठीक बा। आई समझ में? अच्छा। और का कहत रहा? सेक्स, हमरे अंदर सेक्स बा। हम बुढ़ा लोटा गए, चुचु गए, हम सेक्स करे ला ही। अरे रिलैक्स, मतलब तू ओके भड़क गए बा। तू कहत होए कि बाबूजी अब शांत हो जाइए, चिल्लाइए मत। और तो और सार, हमरे बिटिया का कहत रहा? हाँ। कहा डार्लिंग, ऊ गरियावै लाग। डार्लिंग मतलब देखा, प्यार से बोलाइ जात है। और कुछ? और कुछ, कुछ हमरे बेटे का, ई हक दा, हक दही। हक दा नाय, हक, हक मतलब गले लगइबी। बताओ। एकदम बौराई रह गया। जब इतना तोरे दिमाग ना रहे, का करे विदेशी जो ना दामाद खोजे, तो गाँव में कौनो खोजे होते, तो गाँव की भाषा में बतियान होत। सुना पहले, के के तू समझावत है, ई बतावा। कक्का के। चूतिया आदमी हन, तू समझा देबन है। अच्छा, जिंदगी भर नाय समझेन, जिंदगी भर बना हन गवार, 5 तक पढ़े हन, 5 के मार्कशीट मिली, कहते हैं ना पढ़े लिखे है। का हम जानत का कहे हैं? तोहरे से पढ़ाई में हमरे पढ़ाई में बहुत अंतर रहा। अब का अंतर बा भैया? अरे तोहरे पढ़ाई में खाली क ख रहा, हमरे से पढ़ाई में ABCD आए, समझे? आखिर जब अंतर है, चूतिया है, चूतिया रहबे। ओए समय का कहे, हमार जवन हो दामाद, विदेशी दामाद है, एक नंबर पढ़ा लिखा है, शिक्षित है, ओकरी नहीं, गाँव भर में कोई पढ़ा लिखा ना होए। शिक्षित है, अच्छी नौकरी करे, जॉब करे तो भाई शिक्षित है ये हो। तू भाई बतिया ना, जब आ जाके इनसे बतिया दे तो के भड़कत है, उल्टा कहत है, मैं गरियावत है, मैं उल्टा सीधा बोलत है। एक काम कर बच्ची, हमार दामाद भाग गए, ओके एक काम करी, फोन लगा चुचला के बुलाई। नहीं, वो बात ठीक है। जीवन में कुछ उखाड़ ना सकते, इतना जान ला काका। खाली इन्हें खोजता है कि दाइनी के लाख पढ़ा लिखा दामाद चाहे। इन्हें सुना, जौनी समय हमार खेत रोके रहन, हाँ। हम कहे, "कका हो," नल गाड़त रहे खेते में, हम कहे, "कका हो, नलिया गड़ जाए दे, तो हो पिए पनिया, हो पिए।" सही बात। ठीक है, लेकिन ये का कहन कि तोहे अगर गड़ही खोई ना, तो अपने बीचे खेते में। हाँ, तो अपने बीचे खेते में गाड़ा, काय गाड़ी खेते में गाड़ा तू? काय गाड़ी? ये राजू अपने बिटिया दामाद के नाई होता। है तू। अगर वही जौने नल, जहाँ हम गाड़े चाहत रहे, अगर वही गाड़े होता ना, तो जौन टमाटरवा लगा, जौन टमाटरवा सड़ करिया हो गया हो ना, तो पाइपिया लगाए के ऐसे पनिया उतार लेता, टमाटरवा लाल लाल हो गया। इतना ही दिमाग रहत है राजू। चूतिया रहबे। ए, ए, काका, ए। मारे भाई, कई पड़ाका मारा, बताए थे। हाँ, यह तो बात बा, काका। तबे दमादे खेत दिहन ना, आए रहा घरे। ओके, पनियो ने पूछे हुई हैं। चल, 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 निकल, चल, चल, निकल, चल, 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 हट, हट। ए! अरे, अरे। ए, कक्का, देखा, बाबू जिन। ए! मैं छन नंबर में उतार, कुल गर्मी उतारब हम। जवान पड़ाका मारा, भर दे, भुला जाए, कुल बात बताए, जितना बताए, चल, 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 चल। अथुआ द, अथुआ। चल, चल। बारे बउरहा। ए बुढ़े एकदम बउरहा ही रह गया, अनपढ़ गंवार ही सारे। मुकर गया, कहीं आ गया का? बड़ा मजा मिलत तो है। मजा कहाँ मिले, तो चूतिया आदमी के समझावे के रहे। तू ही सारे तो हमको समझावे के रहे। अब सार अपने दमादे के राजू मार खेत देस हुआ, वैसे में कहा तो पढ़ा लिखा दमाद एक नंबर, गाँव ऐसे कहो दमाद नहीं है। आज वही दमादे के सरवा मार खेत देता टे। जब वह चूतिया वाला काम करे, पैदाइशी जानता है, पैदाइशी बेवकूफ है नु सब, जाना? बेवकूफ नहीं, बौझका है सार एकदम, बौझक जाता छन्न भरे में। हम सब उन्हें समझावे ना रहे, हमार ड्रिल मशीन लेके आ रहन, कहन बच्ची छेदे के हो, उहे हम आने के रहे, नहीं तो हम उनके दुआरे ना दिखाई तक ना। तो ओकरे गणिये में छेदे के रहे तो बुढ़वा के? अरे यार, ड्रिल मशीन हमारे लेके रहे, पहुँचाए देन, मेहरारू देन, हमें कैसे पता हमार पहुँची मशीन? चला जाए भाई, तो हम जा अपन काम करे, ई बौरहन चक्कर में पड़े के बाद दिमाग खराब हो ही जात है। कहत है, ऑर्केस्ट्रा देखे चलबा? कहाँ बता? अपने सही कहत है, वो चौरा माई का गवा। सही कहत है। और सात लड़की आ रही है, सात लड़की। जवन जवन लड़की बनारस से आवत है। हाँ, तब तो बड़ा मजा है। अरे यार, तब हम तोहरे लगे जात रहे, देखे तू यहीं बैठा है। एक काम कर, चल, चला एक नींद मार लिहा जाए, हाँ। जो रात भर जाग जाए ना, मजा आवे। चला, चला, सुता, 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 सुता।